भैया रे नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रताप गढ़ मोटर यूपी 72। तो भैया रे मेरे न्यू ब्लॉग में आप सब स्वागत है एक बार फिर से। अबे साले। ई वाला ब्लॉग होई वाला खास, अगर आप सब ब्लॉग में बना रही शुरू से लेकर अंत तक तो ब्लॉग के मजा पाई। अगर ब्लॉग में से हट गई तो आशा करते हैं कि आप सब अच्छे मजा पाई। तो भैया रे चैनल पर जे जे नए हो चैनल सब्सक्राइब किया, वीडियो को लाइक किया, शेयर किया, कमेंट किया। एकदम पेल के सरवा आग मुँह एकदम यूट्यूब। भैया रे, सीन हो जाता है यार। दूसरा सीन, पहला सीन ना दिखाई पाए आप लोग करे खातिर क्षमा चाहत ही। असल में लोकेशन ना ठीक है भैया रे, तब भाई। पीछे देखो, पीछे। काका आवत हैं, हाँ। अब से भैया आवत हैं, सर जी आवत हैं, मामा आवत हैं। पीछे। तब का हो साहेब? बैगन। ठीक है गाइस, और बताइए कैसे हो आप लोग? हम तो एकदम मस्त हैं। आप लोग भी मस्त होंगे, हमें पता है। अबे साले। और गाइस, हम जा रहे हैं इलाहाबाद नहावन। बैगन। देख लीजिए, बैग वैग लिए हैं। लेन थमा हुआ है भैया। पहुंच रहे हैं, मोटू के लिए जा रहे हैं, वहां से लाएंगे चल छैया छैया वाली मोबाइल। धूम मचा ले, धूम मचा ले, धूम। ता ना ना ना, ती री री री। ओकरे बाद भैया रे, ओमे गाना बाजे, खाई के पहन बनारस वाला। हे! ताला। हे! ओमे एगो वाला गाना चले भैया रे, जौन काका हमका भी मोबाइल लेके ही। बैगन। कि अगर छोड़ के मुझको जो जाएगी, तो रोज रोज रसियन आएगी। गाइस, हमारे यहाँ गेहूं बाल निकल चुका है, गेहूं में बाल निकल चुका है। का हो? कमान? भैया रे, काका सीन समझावत हैं। तो तब तक ये मतलब सर जी बैठे हैं, मेरे काट ले, कटावा बाबा। कटावा बाबा आई हन, काट नहीं, अरे मोरे राम, राम। सब जाते नहाए। सब जाते नहाए, आप लोग सब चले घूमे। वो नहाए। सब चला जाही, लेकिन काका ना जाही। मन चंगा कर। बोल बम। कौन दिन जाएगा? बैगन। मनता माना गया, पूर कर गया। मनता माना तो पूर कर गया। मांग रहे हैं। भैया, मेरे मनता मांग रहे हैं, मनता पूर हो गया उनका। मेहरारू मांग रहे हैं, मेहरारू पाई गए हैं। जाते काम यार लेंटर पड़े। काम यार लेंटर पड़े। राजा कामे में गिर जा, चलो चली अब प्रयागराज। अरे तो हो बताओ, इतना भीड़ में। आवा चली, आवा चली प्रयागराज। प्रयागराज महाकुंभ। हाँ। ए, मतलब ये बताओ ना, मतलब ये देखा, आज कामे जिन जा, हमरे सखी गई जौन है प्रयागराज। अब हमका कहीं नहीं, अपने उनका लिया क्या आवा, आवा चली नहावन चलता है, चले होए आराम से, अपने से घूमे होए। अब ऐसे घूमे, बतावा, दुनिया हुआ नहाने जाता है, के जाते हैं हुआ घूमे धक्का धुक्की में रील बनावे। मतलब तू, मतलब, जौन इनका सोच है, जौन मतलब पब्लिक सोचे, वो उनका हुआ विचार बा। वो देख खासा ही एकदम। देख खासा ही, काहे तो वो नहीं कुल बैगन। भाई रे काका सीन समझावत है सबके। घूमे मन कहा बन करल। बाबा, ब्लॉग में रही मजा पाई, अगर ब्लॉग में से हट जाई तो सकता है मजा पूरा चुप पाई भैया रे। देखल ले, कहाँ लिया जाता माई? मोट मोट है, ओकरे थोड़ा जूम के। अरे बिटिया का बताई, माई बड़ा अरमान रहा कुंभ नहाई के। हम कहे जाई जब नहाई, नहवा और गोभी ले, फूल गोभी पेलम पेल एकदम सरवा। भैया फोन आ के कर। सर जी किधर की बैग दे क्या है भाई, पकड़ा। निरहू भैया हमरे जमाना है, हाँ? उनकर पहले पेमेंट आया, एकदम खुशी के मारा, उनके ठिकाना ना आया खुशी भैया रे। बैगन। खुशी के मारी बेचारे एकदम गड़हा में बैठे हैं ना। भैया रे। दादा। पैसे जो रिचार्ज कर रहे हैं यार, दिन बाटा। हाँ यार, वो यार, असली मोथक पैसे हैं। हाँ। अरे माई गई ना तो वापस ना लौट पाई है। पागल हो गए का रे यार? उनका श्रद्धा भक्ति यहाँ लिया जात है, हमें तो बैगन। तो के टका जरूरत है? तोहका पता है, नहीं पता है, 7 करोड़ मनई आवत है, जानता है, वही हेराए गई ना, मिली है नहीं, कुछ लूटी है, समझा? शांत रहो, शांत रहो ताई, का लिए? समझाता है, चला। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। माई। देखा तो हूँ। जवन जवन बात बोलत है। भैया रे रिकॉर्ड लेही सर जी, तब फिर से बोलिहीं। मजा बहुत आए अगर आप सब वीडियो में बना, अगर ब्लॉग में से हट गई, मजा अच्छा पाई। दादा हमरे आवत है ना, का हो? और भले हाँ, घाम एकदम पेल लागत है, एकदम सुन गए उत्तर। पियर सरसों के रंग जैसन पूरा देहिया फुलाइल बा, लागेला, लागेला, लागेला चाँद धरती पे पियरिया पेन्ही के।